यहीं पड़ा रहा 1 घंटा, तो होश में आइ जाबे तू। तोका कहे रहे पी के जिन आया, तो काहे पी के आया है? अरे, पे ना रहे, कहत ही तो हम। तो अरे जीव भी आइ गया बा तोसी। पकड़े रहो भौजी। पकड़े तो ही, इनसे हमार जीव भी आइ गया, ये जान ला, का जानी कौन समय में बियाह होइ गया इनसे। Don't touch my body. जा इनका लइ जा भौजी, हम लइ वही ना जाब। अरे भैया, निकलवौते गढ़ई हमसे। इतना पे हैं, अंग्रेजी छाँटत हैं, बतावत हैं। आवा उठावा, उठवा भौजी। उठवावत ही। तू बहुत वजन होइगी, कौनो आत्मा समाइगी का एकरे अंदर? कतौ गिरा रहा, कोनो भूत प्रेत पकड़े होए। कबे काहे इतना पीबे करथे? पे ना है, बोतल में भर के चढ़वाए। काहे का? मजबूरी रही। कौन मजबूरी? बोतल ढक्कन गुम हो गया रहा। कि भौजी डायरेक्ट नसे में चढ़वाए है दारू, तबे हबे एकर शरीर के एकदम चर्रात है। का करी भैया? इनका लाई चला कैसो घरे। भौजी इतना पे है, लेकिन दो तीन जगह गिरिस ग्लूकोज डिब्बा पे ना छोड़िस। छोड़ के फेंके। भाई का खतम होई है तबो होमा। यहीं बैठा हुआ भैया तनिके। जाई दो तीन बाल्टी पानी लाई, तुम छोड़ी इनके उतरे। जा लाओ बताई तबे होश में आई। छोड़ते माँ गोड़वा। उठ, ये होश में ना होबे तोहका बताई हम। यहीं पड़ा रहा 1 घंटा, तो होश में आइ जाबे तू। का भैया, कहाँ गएन? अरे उनका टेंशन जिन ले, हम लाइन से उनका लगाए देने भाई, होश में ही है, खुदे आई हैं। चला ठीक, कतौ पहुड़ा देहा का? हाँ, बढ़िया पहुड़ाई ही उनका। चला ठीक बा, फिर चला पानी उनी पी लिया, थक ग होबे छिदाई के लावत भरे में। थक गबे भाई, सार बहुत भारी रहा उ तो। हाँ। चल। बहुत गरमाई लाग। शादी से पहले पियत रहेन भौजी? नाहीं भैया, शादी के पहले ना पियत रहेन, बियाह बदवा में पिए लागेन। पहले पता होत त हम बियाहे ना करीत। तो छोड़ दे, होमा का अबे छोड़ दे, तलाक दे दे। अब कैसन दे दी भैया तलाक, अब तो निभावे पड़बे करे। तो निभावा फिर ऐसन बेवड़ा के साथे। का करी अब, आज उतरे तो उनका हम बताई, दो तीन डंडा लगाउब न तो सही होइहैं वो। दो तीन डंडा लगाओ फिर पी के आए। कैसे पी के अइहैं? ज्यादा जीव अइहैं ना, हथवा गोड़वा बांध के घरे में बंद कर दे, भले हमका बैठा के खवावे पड़े। तो कमाए के? जाब हम इनका तो दिहाड़ी उहाड़ी करब और का करब। तू कहाँ जाबू? काहे का? और का? अब और का करी, इनका गेहूं दिन पिसाए बिना बेच के पी के आइ गए, अब संझा खाओ बिना कुछ ना बा। संझा गए? हाँ। चला हमरे घरे ना हो, तू चली चला, होश में ही तो हेरिहैं खुदे हुए। नहीं भैया, दूसरे के घरे का हो जाए अब। चला ठीक है, ना जाबू तो का बताई फिर। चाय पनिया लाई? लावा पी ली पनिया। नमस्ते दीदी। खुश रहा। केस भैया? हाँ दीदी। अम्मी हरे भले बाटे? हाँ दीदी, सब भले हैं। बाबू? बाबू भले हैं एकदम। चला ठीक बा। तोरे भैया हैं भौजी? हाँ भैया, हमरे भैया हैं। अच्छा, तब तो हमरो सार लागे फिर। हाँ, तोरो सार हैं। ठीक है दीदी, हम चिन्हत नहीं ना इनका। अरे हम गाँव के, ये सब भौजी लागे ना, तो ये चला आइत मजा ले बरे हम। अच्छा। हाँ। चला ठीक बा, तू दुनो बतला, हम जाई पनिया ले आई हैं। हाँ दीदी, प्यास लागी है। ठीक। और ठीक है? एकदम बढ़िया है भैया साहब। पैदरे आया का? हाँ यार, पैदरे आए। काहे, गाड़ी ना है? गाड़िया रही, वो पेट्रोल खतम हो गया है, पैसे ना रहन, फिर हम ऐसे चला आए पैदरे। हम कहे चलते ही जीजा सबने। और घरे सब ठीक है? सब बढ़िया है, एकदम मस्त। हाँ। कहाँ हम आइ गए हैं? कौन लाई फेंक जवा? अरे राम हो। ले भैया पनिया। भौजी, पानी निछान लाया, कुछ ना न मीठा? नाहीं भैया, भैंस हमार ना लागत। भौजी, भैंसी के नाम याद दिला दू, हमार ऊ जाती घरे में भैंस अंडा दे रही। कब भैंस अंडा देत है कि मुर्गी देत है? हाँ, तो अपने मुर्गी के नाम हम भैंस धरे ही ना। अच्छा, हम जाने भैंस अंडा देला। ना है। जीजा कहाँ बाटेन दीदी, ना देखात है? भैया, इनका तो नहीं लाइन से लगाए बाटेन। अरे, यहाँ आवत तू। ई बतावा, रतिया में यार बाढ़ आई रही का यार? काहे तो? तो यार हम कैसे गड़हवा में यार पड़ा रहे? अरे पी के इतना टल्ली रहे, हम माइंड शिफ्ट करे तो तब होश में आया है। अरे यार, हमरे औरत जनतित नाय? कैसे नाय जनती, बताओ तो, साथे साथे छिदाए के आई हैं। का भैया? हाँ? कहाँ इनका शिफ्ट करे रहे हा, जो नहा धोए के निकले ने? वहाँ गड़हवन बहाए रहे, हमके होश में आई हैं, खुदे आई हैं। बहुत सही, उही लायक हइयो बाटे ने। कवन यार गलती हम करे यार? गलती का, इतना पी लेबे, होश में रहबे न करबे। यार हम पीत ना यार भाई। कौने कौने रास्ता गए तोका पता बा है कुछ? पता तो ना है बा यार। थामा तो सब गत होई रहता, छिरोल लीन है, दिल बन गया है। हाँ यार, आधा ही बना हुआ है। हाँ। आधा के दिन और पी के बनवाए दे, हाँ तू। हाँ, बनवाए दे, बतावत या, काहे इतना बिगड़त या? ए, इनका बुला लू का? हाँ, हम जात ही अपने नैहरे, तोसी मा जीव भी आई, अब तो हम तलाको दे दे, बियो जान ले, तू ये गड़े, ओ गड़े, ये मेड़े, ओ मेड़े, कुल गिरा पड़ा रहत है। भौजी, तलाक दियो, बियाह हमसे करू। का हो? हाँ जीजा। तू आया हियाँ अपने बहिनी के रिश्ता खराब करे का? यार, ता सहूरे वैसे है यार। कौन सहूर यार, इनका बतावा यार, कितना नामिया रही हम। नामिया ना, तू घंटा है, वही ठेके सब जानत हैं तोका बस। गेहूं दे रहे पिसावे भी ना तो पी के आया है। कहा तही हम पिए नहीं, अब फालतू जिन बोलू, बताए देत ही। हाँ, पिया ना, पूजा करे है ना गेहूं के। पूजा नहीं करे ही। उनके खिया सिंचाइये के कैसे तोका मांगे जाए क्या? अरे तो का करी, मांग ली अब, ढेर दिन के सिंचाई रही, हमके लई ली। हाँ, तू लेके जाए, ठेका जमा कइके आए बाटे, हुआँ तनख्वाह तोका देंगे ना। अरे तनख्वाह न देंगे, लेकिन कुछ तो विटामिन मिल जात है। विटामिन ले गए रहे, रुक जा, तोका हम बताई जाए तो ये सब। हाँ, का करबू, आरती उतार देबू, बस बहुत है। हाँ, तू वह आरती ना उतार, हम उतारब, ये जान ले। हाँ। चलते भौजी हम। ठीक बा भैया। अरे रुकते हैं यार। का रुकी, बता, बता। पहुँचावत पहुँचावत तोका हियाँ तो हमार एकदम हालत खराब हुई है, पसीना से बोच होई रहे। हाँ तो रुका यार, तू बोच कई देब ना। हम ना पीत, तू बोच होवा। हाँ, अपने तो बर्बाद हो, दूसरों को बर्बाद करा तू ना। के कहत बर्बाद अही हम? तब आबाद बाटे का तू? और का आबाद है, तब तो दुई आदमी छिदावत हन हमका। चल दे भौजी हम घरे। हाँ भैया, चला तो इनका हम बताई। ए, रुका यार। तोका कह रहे पी के जिन आया, तो काहे पी के आया है? अरे, पे ना रहे कहते तो हम। तो अरे, जीव भी आई के बतोसी? रहा दे दीदी। हाँ? अरे, हम पे ना आए भाई, ए। अरे, रहा दे, रहा दे। बे, बे। रहा दे दीदी, अरे, रहा दे दीदी, सबसे गलती होत। तौ का करबू? अच्छा। रहा दे। इनसे मा जीव भी आई के हमका लिए चले बस अब। हाँ, बैठे। का यार? बोलबू ना तो फिर जा फेंकब हम। का यार जीजा बेइज्जती करावत रहत है आप पे? तू हट जा बस।